जल्दी जल्दी खाना पानी बनाई के धई दी, आ तब जाई। हाँ, नहीं तो अब देरियन देर करित बाटी हम अपने ही। आ सब्जी त बनाई दिहे बाटी, है चाउर होत बा, जल्दी जल्दी होई जाई हो। फिर ओकरे बाद फू, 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 तब ओकरे बाद होई जाई, तब चलबे। जल्दी दी बर, जल्दी दी बर रे बर, जल्दी जल्दी। तहूँ आज देरियन देर करत बाटे। भैया बाबू लोग, तोहरे लोग सोचत हो आज मटकना काहे तनी खुश बाटी, कहाँ ऐसन जात बाटी? जाई तो अपने नैहरे, अपने भैया रक्षाबंधन बान्हे। हाँ, अभी सुबेरे 9 बजत बा, जल्दी से जाइत बाटी, काम वाम कई ले, फिर जाबे, तैयार वैयार है जब नीक के। कान कहाँ है, लेकिन झिनकू बप्पा उन्हों खियरी थे, मिलत नहीं है। बे आवे तब कही थे जल्दी से तैयार हो जा, उन्हों चला जा सब है जल्दी जल्दी। हेलो, हेलो, हाँ ललका, दखिनहा के साथे जल्दी जल्दी आई जाओ तो हमरे घरा। आ तब तोहरे लोग के ठुक बात बताया, जल्दी जल्दी आयु। हाँ ठीक बा बड़की जीजी, बस पहुँचित बाटी। हाँ ठीक बा, आओ जल्दी जल्दी। हाय रे मोरी मैया, 10 बजे वाला बाटे, कहाँ न कहाँ चला गई झिनकू बप्पा। खइहें फिर के बाद नहाइहें धोइहें तब जइहें ही लागे। हाँ नहीं तो, और सही बताई ना भैया बाबू लोग, 4 दिन हो गया नहाए नहीं बाटी, 4 दिन। बलाई देखी आज नहाइहें कि नहीं, देखी जाए के बहरवा। झिनकू बप्पा, ए झिनकू बप्पा, दूर दूर तक देखाता त नाई बाटिन। ला बूढ़ा से देखे कहूँ बाटिन कि नाई, हेर लावे नहीं। कतना बढ़िया खुशबू आवत है, कहाँ ई का बनत बाटे? बड़की अम्मा, ए बड़की अम्मा। आए, ई बोलावत रहन बनवारी के, और कहाँ से ई कलुआ आई गए? हाँ कलुआ, आओ, ये बाटी तो घर में आओ। अरे बड़की अम्मा, का बनावत बाटी? बहुत बढ़िया खुशबू आवत है, दूर में सूंघा सूंघा हम पहुँच गए। अरे, अरे कल्लू, आज पनीर का सब्जी और चाउर बनाई बाटी। हाँ, पनीर के सब्जी बनाए होते ऊपर धरे बाटी। और झिनकू बप्पा का गोरित बाटी, तेरे बड़के बप्पा का। आवे जल्दी से, तब खाए वाई लिए, तब जाई हम, चली अपने नैहरे जाई बाटी आज। ए बड़की अम्मा, पहले दई देना खाई ली, फिर ओकरे बाद हम बताई कि बड़के बप्पा कहाँ बाटिन। कहाँ बाटिन? कहूँ गए बाटिन का? अरे बड़की अम्मा, ऐसा नहीं बताई, पहले दई दो खाई ली, बहुत तेज भूख लाग बा। हवा बा, उतार के खा ले, खा ले, जब नाई है दहिजरपुर नहीं तहीं खा ले। ठीक बा बड़की अम्मा। हे कलुआ, लेकिन बताओ तो कहाँ बाटिन झिनकू बप्पा? जानत है तो जा बुला ला, जा बुला ला, जल्दी नहीं तो देरियन देर हुआ तो बाटे, जा जल्दी से बुला ला खाई के तो। ओहो बड़की अम्मा, तू तो अम्मा खाऊ नहीं दियत बाटी, हाँ नहीं तो पहले खाई ली फिर ओकरे बाद कुछ बात करो। दहिजरपुर नहीं के तू खाए परा बाटे, जा पहले बुला लेके आ, फिर ओकरे बाद ठूसा बैठ के तू। अरे बड़की अम्मा तो फोन कर दियो ना, जल्दी से आई गई है। हे मटकनी, ला जल्दी से दे खाना ला, खाई, भूख लागे बहुत तेज। महकत बा बहुत तेज, काव बनाए बाटे आज? आई गयो, आई गयो, मने तब से अगोरत अगोरत हियाँ हम सोची थे कहाँ चला गए, कहाँ चला गए। अब काव खाबू, चाउर बनत बा, जाओ चटनी और भात खाई लियो। हाँ, पनीर का सब्जी बनाए रहे तो कलुआ खाई ली स्कूल। अब जाओ। बे, हाँ, ई सार कलुआ ना कहूँ एकदम सूंघा सूंघा पहुँचा रहा कुल जगह। और देखो, अब हम पनीर इतना दूर से खरीद के लेके आए, एक तो यहाँ मिलत नहीं, ऊपर से ये सारे नहीं गया खाई के खत्म कई दी पहिला में। तो और देर करो, तू ही बुलावत रहे, चिल्ला चिल्ला के तू ही बुलाए हैं, तो तोहरे सुनाबे नहीं करला, कान कोने दुनिया में खोआ रहा ले, तब काओ? हाँ, अब कहाँ गए रहो? जाओ, खाओ पियो, खाओ पियो बादी में, जाओ पहले नहाए धो तैयार हो, हमें छोड़ के आओ हमरे नैहरे। मने खाई पी ना वैसे चली तुम्हें छोड़ आई, पहले जाओ सब्जी बनाओ कौनो, हाँ नहीं तो फिर ओकरे बाद कुछ खाबो। अब हम पहले खाई ली, फिर ओकरे बाद कहूँ जाबो। अब हम अभी नहीं जाबो, अब जाई थी तनी भर आराम करब, फिर ओकरे बाद कहूँ जाबो। देख ले झिनकू बप्पा, गुस्सा देवाओ भर ना, हाँ नहीं तो तब से अगोरत अगोरत और 10 बज गए, लेकिन इनका जून नहीं वाला कान खा चला जाए दिन। और जाओ जल्दी से तैयार हुआ, हम चली जल्दी से, हाँ नहीं तो हमें नहीं रुके बा। यही ना टाइम सुबेरे से लगी बाटी, एक एक काम, एक एक काम सोच सोच के खत्म करी बाटी कि जल्दी खत्म हो, जल्दी जाई, और इनका एक एक काम लाग रहा। अब जाओ जल्दी से तैयार हो, हम कुछ नहीं जानती, चलो जल्दी। अभी ना मैं आधा एक घंटा लागी बजरिया में, हाँ, मैं खरीदे के बाटे, रक्षाबंधन खरीदे का, मिठाई खरीदे का है, हाँ, और कुछ और खरीद ली खाए पिए वाला, फल वल, और लड़के को लइहे दौरा दौरा। हाँ, तो जल्दी करो, हमें टाइम लागी, और तू साड़ी खरीदे के बा। एक काम करो ना, चल के पूरा घरा बेच दियो, फिर तू अपन शॉपिंग कर ले बढ़िया से। अभी लइके आए हैं, 2-3 दिन भा है, दुई साड़ी लइके आए हैं, अब फिर यहाँ एक साड़ी चाहिए, का करबू अब साड़ी? अरे उ दुई साड़ी हमार रहा, और एक साड़ी हम ले जाब अपने भौजी खत्ती। और चलो अब जल्दी से खरीदवाई दियो हमार, और जल्दी करो अपन काम वाम जल्दी खत्म करो। अब कौने खुशी में तोहरे भौजी एक साड़ी चाही? ये जाबे इतना दिन बाद जाइत बाटी तो कुछ तो ले ली, हथवे से छुच्छे हाथ जात नीक नहीं लागला। एक नाते चलो 1000-2000 का साड़ी ले ली। हाय रे दादा, 1000-2000 का साड़ी। चलो 150-250 का साड़ी ले लियो, 1000-2000 हमरे लगे पैसा नाई बाटे। हाँ, जानी थी, जब हमें देख वाला ना पैसा कौड़ी, तो ऐसे तोहरे कमाई में आगी लाग जाला, दहिजरू पूत नहीं के। हम जितना कहे बाटी ना, वतना ही ले, अब 2000 नीचे के अगर साड़ी दवाई दियो ना, तब देख लियो, वहीं बवाल कर दिया बे। जाओ तब तू जाओ, लइया, हम नाई जाओ, अब हम जाई बाटी सूते। हाँ, और जाओ तू निकरो जल्दी से, आफत खत्म हुए हमरे घर से दादा। जब तक रहाइलू तब तक जियरा डेराते रहा, कब का होई जाए। जाओ तू निकरो जल्दी से, हम अपन खाना पानी बनाए खाई लेब। तू नाई रहबू ना तो सुकून से हम खाई लेब, चौरे खाई लेब ना, लेकिन सुकून से खाब। ए झिनकू बप्पा, ढेर बोला भर ना, समझे कि नाई? हाँ, इतना दिन से खियाइत बाटी हम, और सुकून बड़ा करे बाटे। अरे अगर ऐसा सुकून मिल जाए ना तो हम नाई जिए दियब सुकून तुहें। हाँ, देखि धारो, ऐसे ही रहबे, ऐसे चिल्लाब, ऐसे झगड़ा करब तुहसे। और चल के ना हम्मे खत्ती सड़िया देवाई दियो। हाँ, और ज्यादा गुस्सा लगइबो ना तो एक साड़ी अपनहू खत्ती वहीं हम कई दियबे, तब लिहो। ए भगवान, देखा तो भैया बाबू लोग, साड़ी के एकदम दीवानी बाटी, इतना साड़ी चाही, देख लेबो ना अब्बे, तब पूरा बक्सा यनही साड़ी से भरा बाय, लेकिन साड़ी से पेट नाई भराला। का भैया बाबू, भैया बाबू करे बाटे हो? भैया बाबू लोग देख लिन। और चलो जल्दी से तैयार हो, केतना दाई चिल्लाए तुहें, एकदम लड़को से बदतर बाटे, तो जाओ जल्दी से तैयार हो। खाए पिए के ना दिया, और यहाँ लइके जाओ, वहाँ लइके जाओ। वाह बड़की अम्मा, बहुत बढ़िया सब्जी बना रहा, एकदम चटपटा, एकदम मजा आई गए। हाँ, हाँ, दहिजरू पूत नहीं के, तू कम नाई बाटे हो। हाँ, पूरा खाई ले, हमहू के नहीं चीखे के मिला है। नहीं, नहीं, बड़की अम्मा, इही के नाते ना हम इही में एक चम्मच छोड़ दिए बाटी। ओए, मसाला बाय तनी भर। ले खाई ले, देख ले कौन मेर लागत है। दहिजरू पूत नहीं के तुम्हार भगवती माई लूट के लेके चली जाए। भाग जाए से, भागी जाओ तू। आ जौन एक चम्मच छोड़े हो ना, वो हींच लियो, तब जाओ भाग के। अरे बड़की जिज्जी, काहे इतना इमरजेंसी बुलाए रही हो? हाँ, हाँ, आओ ललका, आओ बैठो। हे कलुआ, जा भाग के जा। नहीं बड़की जिज्जी, बैठा वाला कमवा में हमार छोड़ के आई, हम कही कौनो बात ही होई, इमरजेंसी, तही नाते चली आना बड़की जिज्जी। ऐसे बताई दे ना, तब जाने तक बैठ गए बड़की जिज्जी, तो 1-2 घंटा तो लागी जाई। एक नाते जिज्जी ऐसे बताई दे, हम चली। हम करे बाटे लड़के बच्चे गए स्कूले, वो पूरा काम धाम करे बाटे। जल बताई दे, ऐसे का, कौन काम रहा ऐसे? भतार काटो, जब टाइम नहीं रहा तो का करे आई हुए हैं? का करे आई हुए? चली जाओ, जाओ तू अपन काम धाम खत्म कर लियो, फिर के बाद मन कही आयु, नहीं तो ना आयु, जियरा कही थारा आई जाओ, ठीक बा? जाओ, जाओ, और ऐसे हम जाए बाटी अपने नैहरे, तो आइबे ना करियो तू। नैहरे जाती तो यम्मे कान बतावे वाली बात है बड़की जिज्जी, अभी 2 दिन भर हम आई था वहीं से। अरे नाही, तो हम जाई थी, बड़े दिन बाद जाई थी ना, बड़ी खुश बाटी हम। एक नाते हम कहला सबके बुलाई ली, बतुआई ली सबसे। जात बाटी 1-2 महीना रह के तब आई। अरे हमार बड़की जिज्जी, 1-2 महीना रहबू, हर भैया भौजी कहूँ तुम्हें खुदे ना भगाए भगाए दे। हमार बड़की जिज्जी, 1-2 महीना ना रही, इज्जत घटा लावा से। हाँ, 1-2 दिन रही के रक्षाबंधन बांध के चली आयु। का करबे इतना दिन रही के? तू ना ढेर में बात ही ना बताओ, समझू कि नाही? जैसन हमार भैया भौजी बाटे ना, हम जानित बाटी। अपने भौजी खातिर 2000 का साड़ी लेके जाइत बाटी हुए, ऊ का नाम बा ओकर? अनारकलिया वाला, हाँ, अब है लेके जाइत बाटी। अरे बड़की जिज्जी, अनारकली का लेके जाबू? बनारसी साड़ी लेके जाओ बढ़िया के 5000 के। चलो ठीक बा बड़की जिज्जी, हम अब जाइत बाटी, अपन काम धाम छोड़ के। हम तो कहीं कौनो बात ही होई तब बुलाई है, और नैहरे जाती कौन कौन खुशखबरी हो। ठीक बा बड़की जिज्जी, हम जाइत बाटी, ठीक बा? तो ऐसे आवे जाए के रहे ना तो अइबे ना करो, समझी कि नहीं? हाँ, अब लेकिन ना आई होती तो हम बर्तन वर्तन धोई लीता अपन, आई के हमारा टाइम वेस्ट करी अपना हो। जाओ यहाँ से अब। हाँ, तोहरे लोग के जब टाइम ना रहल तो का करे आवे लियो? आयु बहन ऊपर से नखरो देखावती बाटी। हाँ, हाँ, जाइत बाटी। वैसे मोटका कई दिन रहबू, झोरा झंडी कुल उठाई ले बाटी, उतना बड़ा बड़ा बैग, कई दिन रहे के बाय? काव कई दिन रहबे? जाइत बाटी अब 1-2 महीना रही के तब ओकरे बाद आइब। 1-2 महीना? हाय रे दादा, देखियो तब की गतिन तोहार भैया भौजी भगाई ना दिए बहरवे से। हरदम हरदम नहीं भगाई दी, ज्यादा तू बोले भरना, हाँ नहीं तो। गुस्सा लगवाओ भरना, जल्दी जल्दी चलो। तो चलत तो बाटी, अब कौन मेर चली? हाँ चलो, और जल्दी से हमार खत्ती एक साड़ी और हमरे भौजी खत्ती एक ठो साड़ी और फिर ओकरे बाद रक्षाबंधन, चलो जल्दी जल्दी खरीदो। एक बात सुन ले झिनकू बप्पा, अब की ना हम बतासा वतासा लाई वही नहीं जब, हाँ नहीं तो अब की चलो, उ बूंदी वाला लड्डू खरीद दियो, नहीं तो बर्फी वर्फी खरीद दियो नीक के खोआ वाला। हम ई कुल नहीं लइबे जावे, हाँ नहीं तो सबे लेके जाला और नीक नीक मिठाई लेके आवला, हम वही में बतासा लेके जाइले, कितना बेइज्जती होला हमार। नाही तुहे खत्ती चला अमर फर लाई दी, जतना जेकरे पैसा रही उतना तो उ लई जाई। हाँ, और बतासवा हम लेब, और कुछ नहीं लेबे पाई, हमरे जतना पैसा बा उतना हिसाब से लेबे। और ई सुनी लियो, हम तुहे खत्ती साड़ी वाड़ी नहीं ले जाओ, तोरे भौजी खत्ती हुआ 200 के, 200-250 के साड़ी लाई दी बाटी बस। ढेर बोला भरना समझे कि नहीं, हम लियब साड़िया। और एक बात, और रक्षाबंधन की हम ना 5 रुपया वाला नहीं लियब, बताई दी थी, हमार डिब्बा वाला चाहिए। का करे डिब्बा वाला लेबू? जाओ सोने के बनवाई लियो। जब तब दिया करो ई कुल बड़ा बड़ा ना महंग महंग चीज, जब मिले नेग ओग मिला करे, समझियो? हाँ, बिदाई दिए, बिदाई तो देती नहीं कुछ, और तब कियो कैसे बकाया कई के धरे बाटी ना, अब कियो देखो दिए कि नहीं। हाँ, और 5 रुपया के लई लेबे तोरे खत्ती रक्षाबंधन, और वो बतासा चलो लई दी थी, नहीं तो घर से भेली उठाए लावे के रहा। जाओ, का रे का करबो तू पैसा बचाए बचाई के? हाँ, नहीं तब अपन बहिनी आई, तब का सोचबो काव दई दी, काव, काव रहे, काव का उठाए उठाए दई दी। और जब हमार बारी आवे तो थारा ऐसे पुल डूबे लागला, तोहरे लगे पैसा नहीं बचाला, भिखमंगा हो जाला तनी घड़ी में तू। अब की हम लियाबे बस, हम कुछ नहीं जानती। हाँ, वही सबसे बड़ी हम ही बाटी, सबके बीच में हमार बेइज्जती हो जाला। वैसे ई बताई, साड़िया के कर तू पहिले, हम तो खरीदे ना रही मेर साड़ी। इनते खरीदे, हम लड़की से मांगे बाटी, आ रही का कर खत्ती मांगे, वह मांगे खत्ती आ रही, हम कहे ना दई दे, हम साड़िया का गई है, फिर के बाद लेके आई है, समझो? हाँ, आई ना बड़ा, तोरे तो इतना भसवट बा ना कि चली नीक सूख साड़ी तनी भर देवाई दी, ले बहू है, कान कवन एकदम सादा सादा साड़ी लेके आइबो, केहू घरहू ना पहिरे लायक रहे। अच्छा ठीक बा दादा, जाओ मांग मांग पहिरो। बड़ी हमरे जौन रहला तौन हम पहिरला, तू ही मांग मांग के कार कैसे पहिरे लियो। उपाय मार के चला झिनकू बप्पा, ढेर बुआला भरना। हाँ ना तो ऐसा लागत बाटे ना तू जाते जाते रात कई दिया बो। अब कब बैठेबो साइकिल, हमार गोड़ पिराए लाग। तू कहूँ बैठी हो, हमार साइकिलिया ना पंचर होई जाए। का कहे हो? कुछो नाहीं कही तो चलो तनी भर अगवा तब बैठाई। तो हचका वचका लाग कहूँ गिरी उरी गयू, तो ही लागे हथवा वथवा टूट जाई, करिहइयाँ वरिहइयाँ ना कुल टूट टूट के वत्ते होई जाई। हाँ, हाँ, तो वैसे हूँ हमें तो नाहीं लागत है बिना गिराए रहबो तू, चाहे बैठी, चाहे यहाँ बैठी, चाहे दूसरे जगह जाके बैठी, गिरे तो हइये है हमें, लेकिन आज संभाल के चलायो, हाँ, नाहीं तो हमें गिराए परायो ना, नीक सुख साथ दूसरे के लिए बाटी, और गिरी पड़ गए तो कचरा वचरा लाग जी, फाट फूट गए, तो हमें डांट दिए परी। अरे तो हमहू कोशिश करी ला कि सही से पहुँच जाई, अब तू दिने दिन मोटात जात बाटी तो हम का करी? ज्यादा बोलो भर ना, हाँ, और जितना तेज मुँहा चलावत है, उतना तेज साइकिलिया चलावत है, लेके और आगे पहुँचा गए हुआ। चलो जल्दी जल्दी।